का बा काका? अरे यार, भैया साला स्कूले नहीं जाता है। का है का? और जो ना जाबो कहीं उल्टा सीधा बता दें, हमरे पछवाड़े में भैंस मारे यार। वो तो हम बतावत रहे। अरे, का साले, का हो गया है? अंटक संटा बता दे बस साले स्कूल में जाएके तू। बतावा, आलू के पेड़ी चढ़ाए, अगर ना चढ़ाए होत, इहो परी रहि जात है। जितना कह रहे भैया, लहसुन सींच लेहा, मुला घरहिन मोलिया रहे, खेती बाड़ी कौनो कामे ना रहत है। इतना बढ़िया लहसुन रहन है, तोपी रहे घरे में बस। बतावा, लील गाय चल लेहन, मटरी ने तनी बैठा देहन। जितना कहे भैया बांस ओस बांध जाओ कहती, तो घर छोड़े के मन नहीं कहता इनका। रुकत बताई, आज इनका हम दुरुस्ते करे हम। हाँ, आज जानता भी मोबाइल लेके आए, बढ़िया से ना चारों पाँच जने फोटो खींच के ना दबदबा वाला स्टोरी लगावा जाए। बढ़िया से दबदबा था, दबदबा है, दबदबा बना रहे। दबदबा था, दबदबा है, दबदबा बना रहेगा। का बा मट्टे मामा, मारता हमका? जवन जवन मार, रापट मारे, मुँह भर साले माटी खा ले ब्या। आज 5-6 दिन होइ गया भैया धान धाए दे अंदर का। सुने है एको आखर? ई इतना बड़ी बड़ी बोरी बांध के धर दिया धान, गरु है कि नहीं? मान कहा था एक तड़ाका दे साले, धान हलुक होत गरु होत है। तब भारी है ढेर, मतलब फुल फुल एकदम पूरा भरे है सब। भरे है सब। मेहनत ना ऐसे साले जांगर चोरउबे तू। असूल ले पहले। तीन चार बोरी यहाँ अंदर धर दे और तीन बोरी रोक दे का बेचे खाती। अच्छा। हाँ। ठीक है। रस्सी लाओ। अरे लड्डू, कहाँ ले जाता थे? बेचे। बेचे? हाँ। साले अबे तक हम कहे धान रख दे है तो कहू ओजा ना है, गरु बाटे। अब भाई कैसे उठ के साले बेचे के ताई? मामा ही जरूरी है बेचब ना, कुछ हमरो लई जाए। धा साले, धा। ससुर के नाती, जंगर चोट्टा साले, ये बात तो सहूर तोहरे। बेचे के हाथ उठ जाता है साले, घरे में धरे ना उठता है तोसी। फिर ट्यूशन पढ़ के उबे धर देब। जौन मन कहे तोड़ करे साले, बिलाई द्या सब, हम ना छुअब। अब हमान खेतों मरी, ओकर बाद घरहू मरी। संजय कहीं धर उठे सब। हाँ, धर दे, हाँ। धर दे, चाहे माछी छुआ धर पर ये घरे। ये बताओ द्वारिका, कल ट्यूशन क्यों नहीं आए थे? मैडम जी, बाबू के हमरे प्लास्टर चढ़त रहा। अब ठीक है ना? मैडम जी, प्लास्टर चढ़त है, ठीक है, यहाँ का तबीयत चढ़त है। अच्छा। सत्यम, कल तुम क्यों नहीं आए थे? मैडम जी, हमरे मामा जौन है ना, सरिये में भैंस लगावत रहेन हैं। पीछे जौन बरदुआ रहन गावत ही, सिंगिया से उलझाए, सुन के घुसुर गया, तो वह दवाई करावे गए रहे। सही सही बताना, झूठ तो नहीं बोल रहे हो? को भैंसे सिंगिया टूट के बचा है? भैंस ना मारिस, बरधा मारिस हमरे बाबू का। अच्छा, ये बताओ, तोहरे बाबू बरधा लगावत रहेन भैंस? भैंस लगावत रहेन यार, बरधो बान्हा रहन पिछुआ। हाँ, तो एस बतावा ना। बकवास बंद करिए, पढ़ाई पे ध्यान दीजिए। अब जो पूछ रहे हैं वही बताइए। जी मैडम जी। 15 जानवरों के नाम बताओ। मैडम जी, हम? हाँ। मैडम जी, गाय, हाँ। भैंस, बम्बिलार और बारहसिंघा। हो गया ना 15 ठे? बम्बिलार? हाँ, बिलार के मनसेधु। कौन पढ़ाया था तुम्हें? मैडम जी, घर हमरे मामा। और बारहसिंघा बोल दिए, 12 जानवर पूरे हो गए? हाँ, बारहसिंघा। अच्छे से पढ़ाई करो। जी मैडम। तुम बताओ पांच फूलों के नाम। द्वारिका के नाम पर आवत कुछ। पांच फूलों के नाम मैडम जी? हाँ। कमल, गुलाब, चमेली, रात की रानी, रात रानी और मैडम जी कनैल फूल। अरे, इनके नानी। भाई, एक हाथ मारब ना। उ ना लगौती फुलरवा। तुम बताओ पांच पक्षियों के नाम। पांच पक्षियों के नाम, गौरैया और चील, बाज, चमगादड़। हाँ, चमगादड़ और तुम काहे बता रहे हो, उनको बताने दो। और तितली। तितली? ए, मैडम जी, पक्षी है? उड़त ना ई। अरे, उड़त पतंग का हुआ पक्षी आटे, बताओ तो। तितली पक्षी में आती है? पागल हो क्या? तितली कीट में आती है। अच्छे से पढ़ाई पे ध्यान दो। जब तोरे जैसे मैडम जी रही हैं, तो इनका पढ़े मन लागे। चलो कम बोलो, काम पूरा करो अपना, फालतू बकबकाते रहते हो तुम लोग आपस में ही। अंकल नमस्ते। नमस्ते, नमस्ते। आप सत्यम के मामा हैं? हाँ, उनके मामा हूँ मैं। अब आपकी तबीयत कैसे है? अरे भैया, हमारी तबीयत में क्या है, हमको कुछ नहीं हुआ है। वही सत्यम तो बता रहे थे कि कल बैल वैल मार दिया था आपको। बैल नहीं, साँड़ मारे बा हमका। वही तो बता रहे थे। ई सरवा का मतलब उल्टा सीधा बता देहे बाटे। अच्छा मैडम जी, बताओ के हो तू? हम उनकी मैडम हैं। ई मैडम साला बियाह कब कैलिस, एको ना हमका बताइस ना। अच्छा ये बताओ मैडम। हाँ। पढ़ी लिखी तू खुद यहाँ का करे नाबालिग साथे बियाह कैलू? अरे हम ब्याह वाली बात नहीं कर रहे हैं, हम उनकी स्कूल की पढ़ाने वाली मैडम हैं। अरे ओ तेरी के, सॉरी मैडम, सॉरी, सॉरी। बुलवाइए, कहाँ है वो? अरे घर चली जा है। चलिए बुलाइए। आवे। आ जा मैडम जी, वह बाटन। ए लौंडे रुक रे। पहले बताओ रे। हाँ? हमरे कब बरधा मारे पछवारे में? हमका का पता मामा। तो सारे बहिन जिसका कहे आई जो ना पछवारे में बरधा मारे है। वैसने कहा, कह दे। वैसने कैसे कह दे है वैसने तू? अनासे कह दे साले। छुट्टी ले बिना। छुट्टी ले बिना। तो हाँ साले सब जानत ही हम। ये बताओ, कल तुम स्कूल क्यों नहीं आए थे? बताए तो मैडम जी, सिंह घुसुरी रही। एक रपोटा मारब साले, दुरुस्त हो जाबे भाई साले। मारे ना रहन। कब मार रहे रे? बरधवा को पीछे से ठेले ना रहन। तो का भाई डंडा नमस्ते मैडम जी। नमस्ते। ये बताओ, तुम कल क्या बोले थे कि जो है बाबू को प्लास्टर चढ़ा है? ना है मैडम जी, वो हमरे बाबू प्लास्टर ना चढ़ा रहा है। तो? हमको लगा आप समझ ना पाए, हम कहे छते मसाला बनावा रहा ना, छते प्लास्टर होत रहा घर। अच्छा। हाँ, वो काम करत रहे, हम ना आ पाए रहे। मैडम जी, आपके घरे आए कौन जरूरत रहा? जब स्कूल नहीं आओगे तो हमें तो आना ही पड़ेगा। अरे साले, अबे दिमाग उनका बतावत है मैडम जी के ते। का बा काका? ए यार, साला स्कूले नहीं जाता है। काहे का? आ ससुर जाइए तो उल्टा सीधा बता दे कि हमरे भैंसा मारे है, साँड़ मारे है ससुर। अच्छा, ये तो हम बहुत बतावत रहन, कहन मारे है, मजे के 1-2 लीटर खून बह गया था, हमका विश्वास ना भा, फिर जानता काका। अरे, ई सब का बतावत है जाके स्कूल में ते? अरे सुनबे काका, बल्कि हम इहो कहे यार, तोहरे मामा के 1-2 लीटर टोटल शरीर में खूने होत, कैसे यार खून बह जाए 1-2 लीटर? चुप रहता यार, तू उल्टा संटा बोलत है। हम ना बोलते, नहीं कहत रहे हैं। नाम बैल ना मारे का? नहीं, कुछ ना मारे बा यार हमरे। अच्छा, बहाना मारत रहा। मामा, ये हम भगाव दे फिर। साले हमका बहिया देबे ते? अपने घरे रहे न दे फिर। सीधे जाए के स्कूल में पढ़ा लिखा, और जो ना मैडम जी के हियाँ आवे वाला काम जी का ना बहुत गांजब तो कम यो जान लिया। और तो और काका। हाँ। एक दिन मैडम जी लेटर देख कहत रहन हैं। ना, ना मामा। अरे सारे, शर्म के मारे मुँह मुनी कौन गली दिखाई हम? मामा, हम ही ना करे। कौनो गली में चले लाग रह जा साले हम। अरे हाईवे पे चला ना। फालतू न बोले, तुम्हें बता देते ही। नाक कटावत चलती है, लेटर देती है कटाओ। देहे ना रहे नहीं। हाँ। मतलब हमका कहत रहन, हम ना दीन ही। तो यार का बिगड़वा से बताओ था, ना दिया तो का बतिये जिन बतावा। अरे देत रहे हमका, मतलब हमका कहीं ज्यादा ही हम ना दीन फिर। चुप रहा तू, दोनों जने वैसे हा तू। ठीक है मैडम, चलिए, नमस्ते। गंदी बात तो ऐसे मनई छुपावे चाहे, तू आए उगिला था फटाफट, वो बाप के सामने, मामा के सामने। मतलब पढ़े लिखे के नहीं के समझावा तनी, पढ़ा करें। हम पढ़ ले, मैडम जी के लिए जा। और कल से दोनों लोग टाइम से स्कूल आ जाना। ठीक मैडम जी। ठीक है मैडम जी, चलो। कोई बताओ, हम कब लेटर देत रहे? अरे यार, देत ना रहे, कहे जा मैडम जी के दे दे। अरे यार, हम वह लेटर नहीं कहे हैं। तो? मैडम जी नहाए के आ रही हैं, जब कांपत ना रही हैं, हाँ। तो उनके ठंडी लागत ना, जलावे वाला लेटर दे कहत रहे हैं। अच्छा, वो जलावे वाला है? हाँ। अरे यार, हम समझी ना पाए। हाँ, तो उल्टा सीधा न बतावा करा, समझे कि ना, सही समझ ले करा। तब यही बार हम देऊ ना गए हैं यार, हमको पहले बताया होता, दिखाया होता एयरटेल लेटर ना, तो हम जाके दे दीत। हाँ, तो स्कूल में सब भला हुआ है। अच्छा हाँ, लेकिन तबो फंस जाते, सिगरेटो पिए थे तब। ए, अब ये चला जा, समझे कि नहीं तू? बहुत ज्यादा दिमाग खराब कर दिया।